हे भगवान, पिसनवा त एक्कौ नाहीं न रसोई घर मा, देखत ही डब्बा खाली बा पिसनवा से। अब का करी, का बनाई? हमार बप्पा त रोटिये खाबो करत ही। जरी जा कलिया पनिया बरसा, सब गेहूँ भीज गा, झुरुआ के धरे रहे। कहेन पछोर के दइ दिया, चक्की पिसाए उठे। और दियबो ना भएन, भुलाए गएन। गेहूँ भीज गा, हमार बप्पा बहुत बोलिहैं, हम काव कहबे कि गेहूँ नाइन बप्पा जनते रहे झुरुआ के धरे आटी। अब कवन जवाब दिया बप्पा से अपनी हम? अब का बताई, केकरे खिया जाई मांगे? पुरखाइन काकी खिया गएन मांगे, कहती हैं बहिनी हमरे नाहिन पिसनवा। अब केकरे खिया जाई? जर जाए हमरे चुक जात त सबके चुक जात है, केहू के ना रहि जाए कि चबलाऊ दइ दिया दुइ रोज की ताई। 9 बज गए, हमरे बप्पा कामे पे जाए के जून होइ गए। अब हम बताई जल्दी कैसे बनाई डाई, कतई जल्दी जाई मांग के लाई, कतई जल्दी रोटी बनाई, सब्जी अबहीं काटे नाही ना। हे भगवान, अब तो हम बड़े झंझट मा फंस गएन। आज पक्का है बोली जाब, जब हमरे चुक जाए, जर जाए, सबके चुक जात है। केहू नहीं न दुइ रोज उधार बेउधार दइ दिए एह मनई का। हमरे खिया रहे तो सबही लइ जाए, ढोइया मचाई रही। एह मनई के ना देही के लाव दइ दी। जाई बहिनी दौड़ के ले आई, का पता बनाए के दइन दी, सोचे के जून नाइन खड़ी होई के सोचत ही जौन। का पता अपने बप्पा के टाइम खाना बनाए ली, खाए चला जाने। हमार बप्पा आज उपासे रहिहैं, खड़ी होई के हम सोचब तो सोचा ही न भरे को बजरी जाए। चार ठी बातें उपाव बा। बहै पुरबी बयार मन लागै ना हमार, कहिया अउबो परदेसी ससुररिया मा, कहिया अउबो परदेसी ससुररिया मा। सासु दिए नाही खाना, घरवा मारि लिए ताला, सासु दिए नाही खाना, घरवा मारि लिए ताला। मनवा लागै ना हमार ससुररिया मा, मनवा लागै ना हमार ससुररिया मा। कहिया अउबो परदेसी ससुररिया मा, कहिया अउबो परदेसी ससुररिया मा। कहिए से हमार भैया गौनई गावे लागे हो, हम तो जानती ना हमार भैया तई गौनई, तनी अच्छी गौनई गावत है। आज सुनन अपने भैया के मुँहे गौनई हम, इतनी बढ़िया। अरे निक्की बहिनी, खाना वाना बना है कि नहीं? बड़ी भूख लाग गया बहिनी। अरे बहिनी, काहे अस लखतिया, कुछ बोलत काहे नहीं ना हो? अरे भैया, का बताई, रहन त हैरान, लेकिन तोहार गौनैया सुन के खुश होइ गए, मना एकदम हरियर होइ गया। कवन गौनई यार निक्की बहिनी, हम गावत रहन, तू सुन लिहो? कब गावत रहन, हम तो नाही जानित। कब तू सुन लिहो गौनई हमार? लागत है जौन गौनैया गायन हमार निक्की बहिनी सुन लिही का? झूठो बोले ना बचब, बोले न तो झूठ, लेकिन बचब ना लागत है। सुनिन बाटी त का बचब? अरे भैया, भुलाइ गयो मैं, तुहिन अपने गावत हो गेटवा के सामने खड़ा होइके। हमहू किचन में खड़े होइके लखते कहते के आ गावत है, देखे तू रहो। बढ़िया गावत है, हमहू सुनी था चुप खड़े होइके गावत है, गाय लिए नहीं तो फिर बोल दिया तो बस चुपाई मार लिए, गौबन कहे गौनैयो ना सुने के मिले। एक टाइम अपन बोले ना, चुप खड़े होइके सुनत है, का करी? अच्छा चला बात खतम करा, तो ऐसे सब कुछ सुने के कान पारे रहा। तू लावा दिया खाना बनाए हुआ, खाई वही लागी है, बड़ी जोर भूख मरी है, नहीं तो। अब का बताई अपने भैया से कि भाई भैया हम खाना नहीं बनाए, बताओ तुम्हारे भैया बोली है हमका। अब कैसे बताई, का करी? लाओ बता दी भैया से कि भैया हो पिसनवा ना रहा, एक तार खाना देर है के बनाओ, मही नहीं बनाए ही, नहीं तो बप्पा सुनिए तो और बोलिहैं। भैया से बताओ तो कोनो न कोनो जुगाड़ तो करबे करिहैं, नहीं तो का करिहैं, जइहैं पिसना लइए खरीद के दुकानिया पर से, और का करिहैं। मतलब बप्पा से ना बताऊ, वही भैया से बताई, मांगता है तो। अरे निक्की बहिनी, का खड़ी है के सोचतिया हो? खाना बना हुआ तो निकारा खाई, बड़ी भूख लागी है, काहे सोचतिया हो? हे भैया, का बताई भाई, खाना नहीं बना है। आज खाना का बनाए पाई? चाउर पिसना नहीं ना, ना चाउरे चुक गवा, वहाँ नहीं ना। सब्जी वहाँ रही, काट वाट के धरे है, का करी? अब पिसान नहीं ना, पिसाने बिना वही रुकी है, खड़े है के लखत है। काल पानी बरसा, गेहूँ फैलाए रहे, भुलाए गए, टराइन का सब भीज गवा। एक तो हमारे डर के मारा केहू से बतवाऊ नहीं गए। हम कहने बप्पा से बताओ तो वो भी गणिए घर आई मरात काहे ना बटोरी गेहूँ। त निक्की बहिनी का करबू, अब कौन जुगाड़ करबू? जून भी बप्पा कामे जाए, कब का खा गई हैं, बप्पा बहुत बोली हैं तो फिर। और तू चुप्पे मारे घर में खड़ी है, सुबेरे बताए हो तो जाके दुकान पर से पिसान न लाया हुई तो खरीदिन की लाइत कहूँ से का 2 किलो। फिर आपन झुरवाऊ तू गेहूँ तो जाता है, अब गेहूँ फैलाए बाटू घाम खोला बा कि ना फैलाए, भीज गवा तो ओकर जाके फैला दिया, ना फैलाए हुआ तो। अब का करी, अब तो बप्पा बोलबे करिहैं, जौन सुने को आज वादा हुए, जौन सुनबे करबा, का बताई आज। ए भैया, घमवा खुला है, गेहुआ फैलाए है, ये भाई गरे ने फैला के आन, देखेन तो नरम नरम कर ला, फैला दे, झुराए जा किंचा, तो सर्दी आना है, बौछार लाग गए, जिन अब धर दे रहे ने, भीज गवा है। तो गेहुआ भाई फैला के तो आवत है, देखेन तो हम कहन लाओ चली बनाई, देखी ता पिसाने नहीं ने, को हम भुलाई गए हैं, ने पिसान नहीं ने, ध्यान से मेरे उतर गया रहा, का करी। अच्छा चला ठीक है, चुक गो, तब कौनो बात नहीं, सब बात खतम करा। चला सब्जी काटा, सब्जी बनावा, जैसे दुकान पर से पिसान लेके आउबे आए। अब बप्पा जइहें तो अपन जादू का उसमें भूखन मरे, अपने सबही थोड़ो भूखन मरा जे, अपन सबही खावे जावा जे, जाई ले आई फिर बने। अब जइहें तो अपन जादू बन जाए तो खाएंगे जइहें, नहीं तो कौनो बात ही नहीं। चला फिर ठीक है भैया, तू जा, हम चलते हैं सब्जी काट के बनाए रहबे, हाँ, रोटी बनाए के लिए तो लेके आउबा तो रोटी बनउबे, हैं? ठीक है निक्की बहनी, हम फिर जाते हैं, अच्छा? भैया से अपने बताएं तो किंचा हमार जीव ठंडक भवा, नहीं हमार जियरा धकर धकर होत रहा कि हम कैसे काव करी भगवान। हमरे पिसनो नहीं ना, हमार बप्पा बहुत बोलिहें, कहिहें एक दिन अगाड़ू ना सीधा पिसान कइ सकती है, घरहिन मा रहिहें तबो। मोला हमार भैया अतरा नीक है, बहुत जल्दी दिमाग बुद्धि लगावत है अपन। कहिन सब्जी बनाम, जाते लेके आउब निक्की बहनी, इतना हमें मोहात है हमार भैया, हमें बहुत बचावत है मेरे बप्पा से डांटे बोले से, बोले ना हमार बप्पा। हमारे के भाई सबका दिए भगवान ऐसे। अरे फिर तब तक सब्जी उब्जी काट के छौंक दी चुरे उरे, तब तक हमार भैया अब आ जाए पिसान लेके, सान के पोए लिए रोटी बस। हाँ, नहीं तो का करी। देखित हमरे निक्की बिटिया खाना वाना बनाई कि नहीं, 9 बज गई, नहीं हम कब जाब टहले पर। आज यहू ना गोहराई कि गोहराई ली लाओ, खाना वाना बन के होए, दे दी, खाई लिए जाए। ढिलानी नहीं है, का जानी आज बनउबे ना भाई बिटिया हमार खाना, मैं तरी जून होई गए। का करें आखिर, यही आखिर गदहरा आई ठंडी में का करें, यह तना कह देती हैं कैसा है। सोई जात ही लड़िका आई यहाँ सगियाने के ना ठंडी में मन का तो उठा के तो गदहरा आई, यह तना बना के देती हैं, हुए बहुत है जान लिया हमें। नहीं तो हम एक रोटी के सहारा केहू देवैया ना रहा कि केहू बना के दिया। तो भाई बताओ, हमार बच्ची नान भरे की है, खाए खेले के उमर या पढ़े लिखे के तो बनावत खवावत नहीं है हमें यही उमर में। ला पूछी तो बनाए हैं कि नहीं बनाए हैं, ना बनाए हुए तो अपन वैसे चला जाब, का करबे, कहूँ कुछ चाय समोसा वमोसा खा लिया, पानी वानी पी लिया, और का करबे, आज एक दिन ना वही खाब, देर होई गए तो का करबे, गेर गदहरा के बोलब डांटब सासब तो थोड़ा मिले खाना, चुचकार के राखब तब बस गदहरा हमसे हिल मिल के रहिए, नहीं तो का करे रहबे करिए गदहरा। निक्की बिटिया, अरे ओ निक्की बिटिया, खाना बन गा बिटिया कि नाही अबहीं? बना हुआ तो लाओ दे दे तो बिटिया खा ली, दुई कवा जाए, चला जाए, इतना ही जून भाई बा, टहले का 9 बज गई, कब जाब हम? का बताई बप्पा हमार आए गए, कवन जवाब दी अपने बप्पा से, कबहीं खाना ना बनाए पाए बप्पा, बस बोली जाब हम बहुत आए। अरे निक्की, काहे ना बोलती है बिटिया, खाना बना बा कि नाही, बताई दिया हमसे, जाई, चला जाई, हम ना बना हुए तो अपन फिर बनायो खायो तू अपन। हे बप्पा, का बताई, अबहीं खाना ना बना पाए, आज पिसान ना रहा, एक ताई खाना ना बना पाए, सब्जी उब्जी अबहीं ना बनी है कुछ बप्पा, देर बा खाना बने में। अब तू अब आज की तो काम पे रहा दिया जाए बप्पा। अरे बिटिया, ई का कहती, आज खाना ना बना, पिसान ना रहा, तो पहिले काहे ना बताऊ बच्ची? पिसान ना ना, गोहुआ जान धोए रहो, झुरा ना ना का, का भा? पछोरे हो तो चक्किया पे ले जाए, धर आए तो पीस उठता है, पिसान ना ना अपन, चौरो ना ना। हे बप्पा, का बताई, कलिया पानी बरसा, आ हम भुलाई गए ना, बटोर के धर दे रहे वही बोरिया में जिनवा पे, बौछार मारी सब गहुआ भीज गवा, हम टारे का गए न भुलाए, हम सोचन का भीज जाए, और बौछारी से भीज गवा गहूँ, गए देखेन तब आज नरम रहा फैलाए है, झुरात है, पिसान है, इस ना ना, चौरो नहीं ना, तो यही खानवा ना बनाए, लेट होई गए बप्पा, का करी हम? कि तो बप्पा रुका, भैया गए हैं पिसान लावे, अब बना दी तो खा लिया तो जा, और का करी, नहीं तो रहा दिया, आ जाए बप्पा टहली है, और का बताई, अब तो हमसे गलती हो गई कि तो बोला डांटा, बोले डांटे तोरे हम लौटी ना आए जौन भीज है। अरे बिटिया, तू काहे फिर रोवत दिया है? काहे इतना हिरासी है? ना, ना पिसान तो रहा दिया, ना खाना बना बा, कौनो बात नहीं, हम जाते ही चला जाओ, तोर भाई अब लेके आई है, जो गहाँ लावे, तो अपन बना खा लू, सब ही रहू, हम जाते ही कहूँ खाए पी लिया, इतना हिरासाना ना बना है तो। हम कुछ कहा थोड़ा वही तुमका, हम तो यह पूछन खाना बना बा कि ना बच्ची, ना बना हुए तो जाई, चला जाई, वैसे का भा, लड़का आयु ना टार पर भुलाए गयो तो का करी, अब डांटे लौटी है कि मारे लौटी है, अब तो भीजिन का बाद झुराई जाएगा, हम कुल अब और का हुई। हम तो डरान रहन कि हमार बप्पा मरिहैं, लेकिन हमार बप्पा कुछ हमका नहीं बोले। चला बढ़िया बा, भगवान के दुआ से आज हम बच गए। बहुत डरान रहन कि हमार बप्पा बोलिहैं, हम बहुत अपने बप्पा के डराई थे, यही जान लियो। जानो बप्पा आए गा हैं का, निक्की बहिनी डांटत वाटत रहे का? का पूछी तो का कहत है बप्पा निक्किया का? अरे बप्पा का भा, कुछ कहत है का निक्की बहिनी का? काहे डांटत है? आज खाना ना बनाए पाई तो का करे? बोले लौटिया कि बन जाए बोले से। अरे बेटवा, हम कब बोलन तोरी निक्की बहिनी का? कवन हक कहा है हमार बोले तोरी निक्की बहिनी का? हम तो कहत है बिटिया ना बनाए पाए है, चलो कौनो बात नहीं, हम जात ही चला जाओ। ये पूछत है तो अपने रोवे लगी, का करी बेटवा, हम तो कुछ कहतो ना इनका। हम तो जान बप्पा हमारे निक्की बहिनी के बोलत है, अखिया में आंसू आई बा। हम सोचन का पता भाई कुछ कहे न हुआ, तू ना खाना बनाए पाए है, का कहे पिसान लावा ही, अब्बा बनाई है कि तो रुक जा, खाए वाली है जा, और का बताई। हे बेटा, उ का है ना, अब तू सबही बनावा खा, दादा के दे दियो बनाई के आए। अब हम जाते कहूँ, रास्ता में नाश्ता पानी कइ लेब, दुपहरे आउब तो खाना खाब आए, आज दुपहरे चला आउब। चला ठीक है, हिरासा ना, बनावा ना, गोहूँ पछोर दी, कह दो निक्की बिटिया से, ले जा चक्की धया पीस उठी, संझल के आवत के हम लेहे आई, काम पर से छुट्टी तो आए। ठीक है बप्पा, फिर तू जा, चलते सब्जी काटब, निक्की बहनी आटा सनिए, फटे से दुइ जने बनाओ, और का बताइए अब। हाँ, तो हम जात ही बिटिया, अपन अपन ख्याल रखो सबही, हम जात ही। और वो ना, कुछ कहत ना हम तुमको कि तै खाना काहे ना बनाई। तू जौन रोती हो फालतू, तू रोती हो बिटिया। अरे भैया, हम तो कहें बप्पा बोला ही ना खाना ना बना पाए, लेकिन बप्पा कुछ ना बोले, कहें चलो कौनो बात नहीं, ना बनाया भैया, तो कहें हम जाते ही अब ड्यूटी, तू अपन बनाए खाऊ सबही। तुहका बताएं कि कहाँ भैया पिसान लावे, तो कहिन बप्पा कि कहाँ तो लावे हैं, बना लियो, खा लियो, दादा को दे दियो। हम जाते ही हिरासा ना, रोवा ना एक टाइम। बप्पा कुछ बोले ना, इतने तो बा भैया, बप्पा बहुत बढ़िया मनई है, बहुत सुधर गए बप्पा, जस पहले रहे डांटत बोलत रहे अपने सबका, वैसे लाख गुना अब तो बप्पा होइए ना भैया। हाँ निक्की बहनी, बप्पा सुधर तो गए, और सुधरी हैं, काहे ना सुधरी हैं, तो कहाँ के गई हैं? अरे जानत नाहीं ना, अबहीं उड़ब हमरे जांगर है, लेकिन जब बुढ़ाए जाब तो कहाँ के जाब? तब तो हमार बेटौने हमार सेवा ना करे। यही से बप्पा सुधर गए, सब आगे पीछे सोच लिहिन बप्पा बहिनी। अब बढ़िया बा सोच लिहिन, नहीं तो इनका हम बताइत बाद में बुढ़ाते तबे इनके बताइत हम। अच्छा चला सब बात खत्म करा, चला बनावा खावा जाए खाना, लागी है बड़ी भूख बच्ची।